जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम, जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम, जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम, जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। एक उन्दे दुसार धवला, या शोभा सिद्धा, या वीणा वरदंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निश्चेतन। ओम श्री परमात्मा, ओम श्री परमात्मा, ओम श्री। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं राम नरेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, दानवता को जो नष्ट करे उसके साथ, ज्ञान के साथ, विज्ञान के साथ, बुद्धि के साथ, विवेक के साथ, विद्या के साथ, संसार के साथ, संस्कृति के साथ, संस्कार के साथ, सभ्यता के साथ, पूर्वजों के साथ, आने वाले कल के साथ हम लोग खड़े थे, खड़े और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा संसार में। जो भी संसार में सत्य है वही सनातन है, जो सनातन है वही धर्म है। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। संसार का जो भी सत्य है वही सनातन है, सनातन जो है वही धर्म है। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरितमानस के बालकांड के दोहा 243 को पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में पाठ के रूप में शुरू करते हैं। राजत राज समाज महु, कौशल राज किशोर, सुंदर श्यामल गौर तना, विश्व विलोचन चोर। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सहज मनोहर मूरति दोउ, कोटि काम उपमा लघु सोउ। शरद चंद निंदक मुख नीके, नीरज नयन भाव ते जी के। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। चितवन चारु मारु मनोहरनी, भावत हृदय जात नहीं बरनी। कल कपोल श्रुति कुंडल लोला, चिबुक अधर सुंदर मृदु बोला। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कुमुद बंधु कर निंदक हाँसा, भृकुटि विकल मनोहर नासा। भाल विशाल तिलक झलकाही, कच मिलोक अलि अबलि लजाही। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। पीत चौतनी सिरनि सुहाई, कुसुम कलिय बिच बीच बनाई। देखे रुचिर कंबु कलगीवा, जनु त्रिभुवन सुषमा की सीवा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कुंजर मणि कंठा कलिता, उरंग तुलसिका माल, विषभ कंध केहरि ठवनी, बल निधि बाहु विशाल। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कटि तुनीर पीत पट बांधे, कर शर धनुष बाम भर कांधे। पीत यज्ञ उपबीत सुहाए, नख सिख मंजु महाछवि छाए। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोगों का 243 दोहा अवधी भाषा में पाठ के रूप में पूर्ण हुआ। आप सबको शत शत नमन। जा पर कृपा राम की हुई, ता पर कृपा करी सब कोई। राम की कृपा के बिना मनुष्य जीव जंतु किसी की कृपा हमारे ऊपर नहीं हो सकता है। इसीलिए मांगना है तो राम से मांगो, मांगना है तो प्रभु से मांगो। दुनिया में कोई आपको कुछ दे नहीं सकता है। उनसे भी मांगना क्या है, वो सब जानते हैं कि आपको क्या चाहिए। वो तो आपके हृदय में निवास करते हैं, आत्मा में निवास करते हैं, उन्हें सब पता है। जय श्री हरि, जय श्री हरि, जय श्री हरि।